भैया, का बात है यार, तुम उदास उदास रोवंदे रोवंदे काहे खातिर हो? आज फिर भौजी उजी मारिस है? अरे नाहीं यार, तुमका यह सब सूझा का हरामीपना। अरे बताओ तो, आज हम यार मोहल्ले वाले हमसे सुबह कहि रहे कि आज जीज हगनू करे घर मा, और फिर से आज जो मार वार भवा है, तो बस के मार घमड़ घमड़ का आवाज आ रही रहे। का बात, फिर मारिस वारिस है, बताइए कुछ यार। हाँ भैया, आज फिर हमार मेहरुआ हमका पटक पटक मारिस है। कोई कहते काम धंधा करो, जाए दुई पैसा कमाओ, पैसा नहीं कमाए तो हमका मारिस भगा देते, रोज मारत है। तो यार भैया, अइस काहे करत हो कि रोज मारपीट होए? काहे, कुछ काम धंधा करो ना। देखो, बात सुनो हमारी। हाँ, पार्टी हम पहुँचा दिए हैं, कमीशन हमको मिल जाए पूरा, समझो? हाँ, नहीं, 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 नहीं। हाँ, जत्ती बात फिक्स हुई रहा, वत्ते हमका मिलना चाहिए। हाँ, नहीं, नहीं, बहुत बढ़िया मोटी पार्टी है। हाँ, न वो पिछली बार की तरह ना करना कि वो वाला प्लाट जब बिकवाए थे तो उसका जो है, 15,000 कम दिए थे। हाँ, सारी मेहनत हम करते हैं यार। याक फूटी कौड़ी नहीं है हमरे जेब में यहाँ, और कहूँ हमका याक छोट सरी नौकरी मिल जाए तो हमार जिंदगी सेट होइ जाए, फिर हमार मेहरुओ हमका नहीं मारी। फिर हमका खर्चा पानी मिले लागी फिर आए। हैं? अच्छा, फोन रखो तुम। लगता है कोई बढ़िया पार्टी है, इसको फंसाते हैं मुर्गा, कायदे से इसको भी लपेटते हैं हम। अरे, नौकरी तो हमारे बाएं हाथ का खेल है, और क्या, जेब में रखी हुई हमारे नौकरी। हाँ, अरे मामा हमारे हैं सचिवालय में, एक फोन में तो नौकरी लग जाती, सीधा ज्वाइनिंग, और क्या। हाँ। नौकरी, नौकरी, चलो, चलो, नौकरी दिलाओ, चलिए, चलो, चलो, चलो। सुनाई दो। हाँ, चलो, चलो। अरे, उसका जो है ज्वाइनिंग लेटर आ गया है, ठीक है। हाँ, और उसको जो सिपाही वाली जो भर्ती थी, उसमें सारी सेटिंग हो गई। हमारे 15 जो कैंडिडेट हो गए थे, उनको ज्वाइनिंग करा दी है। और क्या, सारा हमारा जुगाड़ है सारा। आपको तो पता है, सारे काम जुगाड़ से ही होते हैं। हाँ, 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 बिल्कुल। नहीं, नहीं, बिल्कुल सही बात है, भरोसा बहुत ज़रूरी है। जब पैसा कोई देगा तो भरोसा तो करना ही पड़ेगा, लेकिन हमारा सारा काम भरोसे पे ही होता है। ए भैया। अच्छा, ठीक है, थोड़ा बाद में बात करते हैं। वो जो बाकी के 5 लाख रुपए हैं, वो जमा करा दो आज शाम को, और ज्वाइनिंग उनकी करवा देते हैं, ठीक? और नई जो भर्तियाँ आई हैं, हाँ, वो नई भर्तियाँ, उसमें 10 अभी सीटें बाकी हैं। ए भैया, तो बोलो तो करवा देंगे आपका। कोई खास आदमी होगा तो बताना, ठीक है? अच्छा, फोन रखते हैं जरा, कुछ लोग आए, उनसे बात कर लेते हैं। भैया, भैया। भैया, ए भैया, देवाई दे। अरे कौन हो यार, कैसे हमको घेर के बैठ गए क्या? अरे भैया, बहुत खास आदमी है हम तुम्हार भैया, जानी थे बहुत अच्छे। कुछ हमको देवाई दो। कौन से गांव के हो भैया? हम अरे भैया, यह कलुआपुर से है भैया यार। देवाई दो कुछ। देवाई दी? हाँ। अरे कौन से आदमी है यार? नौकरी की बात करी भैया। अच्छा, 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 अच्छा। नौकरी भैया। हाँ, हम समझे कौन सी बात कर रहे हैं। अरे नहीं, नहीं, वैसी बात नहीं। असली आदमी। सबका देवाई रहे हो, हमहू के देवाई दो भैया। अरे तो नौकरी तो भैया आजकल देखो, पता है सबको, नौकरी जुगाड़ से ही मिलती है। हमारा नाम है मुन्ना जुगाड़ू। अच्छा, अच्छा। अच्छे अच्छों का जुगाड़ फिट कर दिया है। हाँ, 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 अरे तो भैया, फिट कर दो भैया। हमारे भैया जुगाड़ फिट कर दो। फिट कर दो। तुमको भी नौकरी चाहिए? हाँ, हाँ, नौकरी। अच्छा, तुमको भी चाहिए नौकरी? नहीं, अरे हम तो भैया अंगूठा छाप, हमका थोड़ा भैया के हमरे नौकरी चाहिए। अरे तो भैया की नौकरी चाहिए तो तुम काहे परेशान हो? अरे भैया, अरे भैया, वो अरे जब यही नौकरी करिए तब है तो हमारा खर्चा चली। अरे तुम दौलत काम चुप रहो तुम, हमका बात करे दो। अच्छा, अच्छा, बहुत शांत रहो, शांत रहो। कहे ना तुमसे हरामीपना न करे। तुमको नौकरी चाहिए? हाँ भैया, नौकरी दिवाई दो। अरे तो नौकरी मिल जाएगी, नौकरी मिलने में क्या है? अपना जो है मामू हमारे सचिवालय में है, हाँ। एक फोन में सारा काम होता है हमारा, और क्या? हाँ भैया, तो काम हमार होइ जाई, नौकरी मिल जाई। हाँ, हाँ, नौकरी काम। अब मुन्ना जुगाड़ू से मिल गए हो, हाँ। तो कोई ऐसा काम है जो काम ना हो? हाँ, हाँ, वो तो भैया, अब हमार काम होइ जाई। तो देवाई दो नौकरी कोई। अरे तो अब संपर्क हुआ है, बातचीत होगी, सब समझेंगे हम लोग, हैं, आपस में काम हो जाएगा। हाँ, सही बात, समझे का जरूरत है भैया, अब है यार फोन विधायक से ने हमार नौकरी लाग जी। हाँ, बड़े बड़े फॉर्च्यूनर निकल रहे हैं आदमी से आपका ये विधायक लोगों से नहीं काम होता, सब हमारा मंत्रालय में सारा जुगाड़ है। हाँ। समझ गए? हाँ। हाँ, आजकल के तो पता है, सारी भर्तियां सब जुगाड़ से होती हैं। परीक्षा की तैयारी करने वाले सब परीक्षा की तैयारी करते रहते हैं, हाँ। और जिनका होना होता है वो हो जाता है। सही बात। अभी लेखपाल भर्ती जब हुई थी तो करवाया था, कम से कम 50 लेखपाल करवाए हैं। हाँ। और क्या? भैया, हमरे तो कुछ समझ लियो भैया, हमरी नौकरी। अच्छा, अरे तो लगवा दो भैया। अरे परेशान ना हो। जो भैया आज नौकरी ना मिली तो मेहरुआ हमका बहुत मारी, रोज मारत है। अरे भगाए दिहिस है घर से। अरे इनका बहुत मारत है, रोज मार होत है इनका। तो नौकरी बेचारे दुखियारे आदमी हो। भैया, नौकरी हमका इतनी तकलीफ तुमको मिल रही, बताओ, औरत तुमको मारपीट रही। हाँ भैया, नौकरी खातिर। तुम अब मुन्ना जुगाड़ू के पास आ गए हो। हाँ। अब तुमको हम नौकरी दिलवा के रहेंगे। दिलवा दो भैया। हैं? भैया, दिलवा दो भैया। तो कौन सी नौकरी चाहिए बताओ? तुमको हम पुलिस बना दें? अरे हाँ, अरे भैया, पुलिस बना दो, अरे। दरोगा बना दें? इंस्पेक्टर बनाओ, इंस्पेक्टर। चलो, बढ़िया। वर्दी में है, बहुत जची हमार भैया, बहुत, अरे, ऊपर दरी बहुत कमाई है भैया, तुम बन जाओ भैया। लेकिन यार, तुम्हारी हाइट नहीं है। हाइट नहीं? लंबाई कम है यार इनकी। अरे, तो कोई और, सबे नौकरी हुई है, कोई और। अरे, तुमको, अच्छा सुनो, लेखपाल करवा दें, लेखपाल बनवा दें। कराओ, कोर्ट में चला भैया, हाँ। ए, चुप रहो। बन जाओ, लेखपाल बन जाओ, बहुत ऊपर दरी कमाई है। और का, सबके ख्यात नापब हम? हाँ। नहीं, तुमको गुणा, भाग, जोड़, घटाना, ये सब मैथ वैथ आती है? मैथ है हाई स्कूल में? अरे, ई हाई स्कूल करिने संस्कृत से इनका घंटा जोड़ भाग नहीं आवत है। अरे, उसमें तो मिलबे। लिखा पढ़ी वाला सारा काम होता ना, वरना तुम किसी का खेत दूसरे में नाप दोगे जाके, तो गड़बड़ हो जाएगा। तुम ये नहीं मिलबे नौकरी। एक काम करो, हाँ। तुमको बिजली विभाग में रखवा देते हैं। अरे भैया, हैं? हाँ भैया, आई सबके कनेक्शन तो एहन काटे हुए, बिजली विभाग में बहुत पैसा है भैया। बिजली विभाग भैया, तुमको चेकिंग अधिकारी बनवा देंगे, जो बिजली चोरी करते हैं, हाँ, उनको पकड़ करने वाले जो अधिकारी होते हैं, तुम जाके चेकिंग करना, हाँ। और जो बिजली चोरी कर रहा हो, ठीक है, उसको पकड़ लेना और उसके खिलाफ कार्रवाई करना। अरे, इमा लागत ओमा कुछ मिलत विलत है भैया? अरे, बड़ा पैसा है उसमें। तगड़ा कमीशन मिली। अरे, तो भैया करा दो भैया, भैया। अरे, तुम चुप कर रहो यार, तुम बन जाओ जल्दी। चुप रहो। बात कर। बिजली विभाग में बहुत पैसा है। बहुत पैसा है भैया। हाँ, दबा के कमाओ कस के। लेकिन उमा हम खाली कटिया जो कर फंसाए, वही देखे के पड़ी। दबा के हम खर्चा। चलो फिर हम चल रहे, नौकरी हमारी पक्की है। अरे, नौकरी तो पक्की है, पहले खर्चा पानी की बात कर लो। पैसा? खर्चा। कितना बगैर पैसे काम होता क्या? पैसा तो भैया लगता है। पैसा लगबे करी नौकरी में, लेकिन कितना लागी? बड़े आदमी हो, बात कर डराई थी है ना। 500। बेवकूफ आदमी हो का? का हो गया भैया, गुस्सा हो ना यार। तो का भैया? 5 लाख। 5 लाख? सरकारी नौकरी तुमको रखी 5 लाख से, 5 लाख में तो बिक रहा, ऐसे फेंको, फट से ले जाओ। अरे भैया, कम कर लो। गरीब आदमी भैया। कितने दे पाओगे? अरे आप बता दो, कम कर लो। अरे 4 लाख दे दो, 4 लाख, 4 लाख दे दो, करवा दे। तुम अरे भैया, ना हमरे तिर कहाँ से आवे? बहुत गरीब भैया, बहुत गरीब। अरे यार। अत्ते, अत्ते भैया, अत्ते। अत्ते के 2 लाख, 2 लाख। और तने 2 लाख के इंतजाम हो जाए? हाँ, तना हो जाए। ठीक। अरे तुम हमने गाँव जवार के आदमी हो, ठीक। तुमरा ना काम करवेबे तो की का काम करवेबे, बताओ? चलो फिर हम जा रहे हैं भैया, पैसे का जुगाड़ करे जाए। जाओ तुम पैसे का जुगाड़ करो। हाँ। ठीक है। और देखो, भर्ती की आज लास्ट डेट है। Last date? आज अगर फॉर्म जमा हो गया, हाँ, तो करवा देंगे तुम्हारा इसी में साथ ही में, वरना फिर 5-6 महीने और इंतजार करना पड़ेगा। ए, जल्दी चल, पैसे का जुगाड़ कर, चल, चल। चलो। ठीक है? हाँ, हाँ भैया, आ गए। कहाँ मिली हो? तुम हमारा नंबर नोट कर लो। हाँ, लो, लो, नंबर ले लो, नंबर बताओ। ये तुम चुप्पे रहो, बताओ। 569। हाँ। 91011। जी। 121617। ओके। ठीक है? ठीक। मुन्ना जुगाड़ू नाम से सेव कर लो, ठीक है? हाँ, हाँ, हाँ। ठीक है? ये चल रहन। जाओ, जुगाड़ करके तुरंत आज मिलो, कल हमको सुबह दिल्ली निकलना है। अरे, हमरे कामे खातिर। अरे, और क्या, जब तुम्हारा काम है तो अब दौड़ेंगे। चल, चल, पैसा काम जुगाड़ कर। ठीक है? चलो भैया, ठीक, जाओ, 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 जल्दी जाओ, फोन करना जैसे जुगाड़ हो जाए। ठीक है? 2 लाख रुपया, 2 लाख रुपया, 2 लाख रुपया मिल गया शाम का तो मजा आए जी। यह तनके दुइ चार बकरा और फंसावे के पड़ी हैं। चलो देखी, चला जाए, चला जाए, कोई और बकरा फंसे चल के। उसने बताया ना, पैसन के जुगाड़ होइगा है। तुमरे भौजी के सारी जेवर बेंडाइन, गाड़ी दहेज सब बेंडाइन। और जब तक अधिकारी बन ना जाए, कोई के पता ना चले ना, सोच लो तुम नहीं हो। हाँ, अरे नहीं बताइए, लेकिन एक ही महीने में अरोरी तो लिया हो, इमा बहुत पैसा है। हाँ, चुप्पे रहा, अरोरी लिया बहुत बार। हाँ। मुन्ना जुगाड़ू फोन करे। फोन करो, फोन करो। हाँ भैया, यहीं चले आओ, पैसा के जुगाड़ होइगा है, तलौआ पास खड़े हैं। हाँ, जल्दी आओ। तुम चुप्पे रहे हो, जितना हम कहबे उतना करे हो, ना तनको बिगड़ गए जो ठीक, ठीक, ला, ला, हम पकड़े हैं। हाँ भैया। होइगा जुगाड़ भैया, होइगा भैया, और का? हाँ, ठीक है, लो। दो भैया, पैसा दो। ले भैया। लो। ले। ए भाई, ए भैया, कुछ गारंटी वारंटी है भैया? गारंटी? हाँ। मुन्ना जुगाड़ू नाम काफी है गारंटी के लिए यार। हाँ, भैया, भैया। तो ऐसा ऐसा आदमी समझ रखे हो? अच्छा। पूरे हैं? हाँ भैया, पूरे गिन लो भैया, गिन लो, गिन लो। अरे गिनने की कोई बात नहीं, सब तुम्हारे ऊपर भरोसा है यार हमको। भैया, हमको तो भरोसा है। जब हमारे ऊपर भरोसा करके दे रहे हो, तो हम तुम्हारे ऊपर भरोसा ना करें? हाँ। ठीक है, हम चलते हैं। ए भैया, नौकरी मिल जाई कि नहीं मिल जाई? ये रखो, ये रखो तुम पैसे, नहीं तुम चुप रहो, तुम हरामखोरे हो का पूरे? अरे भैया, गुस्सा, तुमसे कहेन जितना कहे उतना करे, पूरा आदमी हो। नाश कर दो। लो भैया, तुम लो, पूरे 2 लाख हैं। अरे समझाते हो सब। अरे, ठीक, कोई बात नहीं। आओ इधर तुम आओ। वो डॉक्यूमेंट तुम्हारे कहाँ है? अरे, वही भूल गए ना। अरे यार, सुनो, व्हाट्सएप पे हमको भेज देना। ठीक, ठीक, नंबर अभी भेज दो, ठीक है? हाँ। ठीक है, हम चलते हैं फिर। ठीक, ठीक भैया। हैं? हाँ, हमारा काम होइ जाई भैया। हैं? होइ जाई। अरे यार, तुम हमारे ऊपर भरोसा रखो, एक महीने में ज्वाइनिंग कराएंगे, यूं, यूं, यूं। ठीक, ठीक बिजली विभाग में। जाओ, जाओ भैया, ठीक, ठीक, ठीक। कमा के ए भैया, तो कब फोन करवाए अब तुमका? एक महीने बाद। एक महीने बाद? ज्वाइनिंग लेटर लो सीधे, हम खुद फोन करेंगे। भैया, यही ले। ठीक। अरे तुम ठीक भैया, ठीक, ठीक। ठीक है। आओ, आओ, चलो। काम होइगा अबे, तुम्हरे चक्कर में पूरा काम बिगड़ जात, तो कहूँ हमें अधिकारी ना बन पाए, तो तुम्हार पैंट गील के हमरे चक्कर में का बिगड़ जाते? अब हम कहूँ चला जाए पैसा तो? अरे जाई कहाँ तुम? जाई कहाँ, पूछे के तो जरूरी है। अरे चलो घर हाँ, अब। लेकिन नहीं, हम बता रहे ना, बन जाए तो हमका भूल न जाए, हमार खर्चा कैसे चली? तुमका कहाँ भूलब, जब चलो तुम खाली आज से पता कर लो गाँव में यहाँ कटिया को को फंसा है। ठीक, ठीक, आज ना। अबहन से जाएगा, अबहन लिख के ले रहे। सबके नाम लिख लो, मुखिया बन के आगे तुम चलो। ठीक है। लेकिन भौजी को पता ना चले, नहीं, नहीं, तुमका भैया, नहीं। बकला नहीं राखब तुमरे अरे, नहीं बोलब कोई से नहीं। चलो आप। बस अब लड़ाई भई ना तो मुँह है मुँह तोरा जो कहे बोल दिया। ठीक, ठीक।